अरे चाचा, बिजली कबे आई? अरे पप्पू, चिंता मत करो, ललन चाचा है ना, हम अबहिन बनाइत है कौनो जुगाड़। जुगाड़ वाला पंखा? हाँ, बिना बिजली वाला पंखा। हम रुक जाओ, वही के कुछ जरूरी सामान लइके आ रहे ना, अबहिन पहुँच जायो ना। अरे चाचा, तुम्हार पंखा कहाँ चला गवा जुगाड़ वाला? तुम तो बड़े वही के बनत रहे हो भैया, कहाँ है तुम्हार पंखा? अरे रुको रुको भाई, सबर करो थोड़ा जरा, अबे अउते होई हमार साइकिल वाला पंखा। अरे चाचा, सबके बस के थोड़े ना बात है पंखा बनाए वाला, इमा दिमाग लागत है, जो को फिजिक्स पढ़े रहत वह बना पावत, हर कहू के बस के बात नहीं चाचा, भूल जा पंखा बनावे का तुम। अबे तुम हमका जाने हो का बच्चा? अबहिन लइके आ रहन पंखा, तुरंत अबहिन आवे वाला है। ले आओ भाई पंखा। अरे अरे, ये कौन पंखा? हम तो एक ऊपर बैठ गए कैसे भैया हो रहे हो? अरे हमका डर लागे लगा, साइकिल गिर ना जाए भैया हो रहे हो। अरे चलाओ तो, साइकिल चलाओ तो पे मन से पंखा चले लागी। तुम हो चाचा मोबाइल में देख देख के दिमाग खराब करे रहत हो पंखा चलावे। कार्टून में देख का लिहो पंखा बनाए के चलावे वाला, तुमहू मार बनावे लाग्यो। अरे चलइहो तो भाई। हाँ हाँ रुक जा, चला रहन, चला रहन, हवा आवत कि नहीं? अबे नहीं आ रही, अबे नहीं आ रही। ए बच्चा, आओ तुम चलावे पंखा, हम ना बैठ के चलइबे, हमका डर लागी रहा। जी जी, अबहिन आ रहन हम चलावे। दादा, हम बैठ के चला सकित है? हाँ हाँ, काहे नहीं चला सकत भाई, सबके खातिर बनाए हन पंखा, सबको हवा खाओ। तो दोस्तों, ये सिंपल सी स्टोरी है, इसमें कोई ज़्यादा मोटिवेशनल नहीं है। हम लोगों ने ऐसे ही हंसने के लिए ये वीडियो बनाया है। तो दोस्तों, अगर आपको ये स्टोरी ना अच्छी लगे तो प्लीज़ सॉरी। अरे चलइहो कि बतलावे करिहो भाई, गर्मी लाग रही, चलाओ पंखा। लियो चला रहे हैं, देखो चलत कि नहीं। अरे चाचा, यह तो सच में हवा आ रही है हल्की हल्की। अरे वाह ललन चाचा, ये तो कमाल कइ डारेउ। अरे भाई, हमका ऐसन थोड़ी ना जुगाड़ के बादशाह कहा जात है भाई। हाँ हाँ, मान गए तुमका हम। भाई, ये गाँव में लल्लन चाचा ना रहे तो फिर तो कामे ना चले कौनो। भाई वाह, लल्लन चाचा की जय। अरे अरे, ये का हुई, हम गिरे जा रहे हैं, लल्लन चाचा बचाओ, दादा। अरे भगवान, गिर गए। अरे अरे भाई, उठो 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 उठो, लाग तो नहीं ना भाई? हमें पीठी में लाग गवा, हम काल पढ़े ना जाइबे। कही तभी लल्लन चाचा जुगाड़ बनावत है, जुगाड़ बनावत बनावत हमका गिरा दिहिन। अरे तो कहू का कहत महिन तो कहे हम चलइबे, हम चलइबे, हम सुनित रहन। भैया हो रे, लल्लन चाचा के जुगाड़ होई गवा फेल, अउ बना ले लल्लन चाचा का जुगाड़। अरे भाई यार लोग, तुम पंचे हमका माफ कर दियो, गलती होई गई हमसे। लल्लन चाचा, गलती तुम करो, हम पंचे माफी दई तुमका, आए। अत्ते बड़ी कौन गलती होई गई यार चाचा तुमसे, जौन हम पंचे से माफी मांग रहे हो? या तो हावे करत मजाक मजाक। हम तो मजाकन में कहित रहन कि ठीक से पढ़ा जात तो फिर बनावा जात, मगर हाँ, यह सीरियसली लिए वाली बात आई। हाँ भैया हो रे, अब की बार हम ठीके से पढ़ी वढ़ी ले आबै। देख वेख के मोबाइल, एक तो आँखिन से देखात नहीं रहा है, रिमोट विमोट बेकार होई गया रहा बैटरी। यार, एक गलती होई गया रहा, साइकिल ठीक से खड़ी करन नहीं रहा स्टैंड पर, ये सब लइके ही गिर पड़े, वो खराब होई गया पूरा, पंखा वंखा खराब सब। चाचा, जुगाड़ थोड़ा खतरनाक होई गया रहा है। अरे बेटा, जुगाड़ में तो रिस्क लिए होते है। तो दोस्तों, लल्लन चाचा का जुगाड़ भले फेल होई गया, मगर गाँव वालन का हंसी जरूर मिल गई। अगर दोस्तों आपका ये वीडियो में तिनको अगर हंसी आए हुए, मजा आवा हुए, तो प्लीज ये चैनल का लाइक, शेयर, कमेंट करब ना भूलेव। फिर मिलबे अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thanks for watching, bye bye दोस्तों। और हाँ दोस्तों, आप लोग अगर कोई एक्सपेरिमेंट करना चाहते हैं तो आप लोग ठीक से उसके बारे में जांच कर कर करें, नहीं तो ये लल्लन चाचा की जैसे आप भी फंस सकते हैं, जैसे इनका जुगाड़ इन पर ही फंस गया। इसीलिए आप लोग सावधान होकर एक्सपेरिमेंट करें। लल्लन चाचा को बहुत शौक था एक्सपेरिमेंट करने के लिए, इसीलिए इन्होंने पंखा बना दिया साइकिल से चलने वाला और बिना बिजली के। बिजली बार बार जाती थी तो ये लल्लन चाचा अपना दिमाग लगाकर बना दिए पंखा। पर वह ज़्यादा देर तक टिक नहीं पाया। बाजार वाला पंखा वो अलग ही होता है, घर वाला जो बनाया जाता है उल्टा सीधा एक्सपेरिमेंट करके, उसका अलग ही इंतजाम होता है। तो दोस्तों, आज के लिए बस इतना ही, बाय बाय। जाई मम्मी से बता द्याबै, ई दादा हमका गिरा दीनी।